है, भाभी लोग है, चाची लोग है और बड़की जिज्जी लोग है। ले भाई, अब वीडियो के दूसर भाग देखत जा और खूब मन लगाई के देखत जा। हाँ, नहीं तो ऐसे चालू करके तो के बंद कर दिया। और थोड़ी थोड़ी भैया लोग है, भाभी लोग है, चाची लोग है, जिज्जी लोग है, हमारो सपोर्ट कर दिया जा भाई। हाँ, तो हमारे दोनों देवरान जहाँ रही भाई, बहुत अति कइ दिहे रही। तो बूढ़ा के जीव का लागे, छठिया गया ना, फिर पानी पी पी छठिया गया, तब फिर बूढ़ा अलगे कइ दी। हाँ, तो सासू अम्मा हमारे अलगे कइ दीन भाई, हमारे दोनों देवर भाई सरकारी नौकरी करत रहे, हमारे दोनों देवरनियन के बड़ा घमंड रहा, रुपया के बड़ा घमंड रहा। या भगवान, तेरी नाई तू रख राम दिखाता है दीदी लोग, जवन बनाइ के धइ दिए, खाए खाए ठूस ठूस वही एसी वाले कमरा में दोनों हाली जाए। परी रहे ऐसे चारों हाथ गोड़ उतान के है। टीवी चालू कर लिए। हाँ तो भाई, दोनों देवरान हमरे भाई खेत बारी और भैंस गोरू लिए से इनकार कर दी। कहें कि हमरे मसेरू भाई सरकारी नौकरी करत बा, दुनिया रुपया छापत बा, का करब खेती बारी, जाब हुआँ घामा में झुराए, खेती बारी करब। कुल नहीं मोटका का दई दिया। हाँ तो फिर भैया लोग, भाभी लोग, चाची लोग, हमरे सासू अम्मा कुल हमका दई दी। महन्नो भैंस रही, महन्नो भैंस रही, महन्नो छगड़ी रही, और ढेर के खेतवा रहा, सब हमका दई दी। हाँ तो भैंस बेच डारेन जेतना बा गाभिनी रही, चार छह ठो भैंस गाभिनी रही, नौका बेचन, खासी तैयार रहे, बड़ा बड़ा रहे, 50-50 किलो के, वनका बेच लेहन, और दुनिया ना पैसा बटुअल लेहन, देखत या, सरसों बेचन, गेहूं बेचन, भैंस बेचन, छगड़ी बेचन। देखत या जिज्जी लोग, अरे, गेहूं बेचन, सरसों बेचन, भैंस बेचन, खसी बेचन, और केतना पैसा होइ गवा बाटे। अब देवरनिया हमरे भाई एसी में रहा थी, कूलर में रहा थी, और चल खान, है गिन लिए केतना बा, और झोरा में धइ लिए, पैसा लेके जाई, अपने मालिक के नाव जमा कर लिए, अपने नाव जमा कर लिए, और कूलर ले लिए, पंखा ले लिए, और वो लगवा लिए, जौन है ऊपर टांगे रहा, का कहा थी, का कहानी, सोलर पैनल, का कहा थी, सूरजा लाइटिया, का ऊर्जा लाइटिया। अब हमारे जाए फूका पर है, जिज्जी लोग पढ़े लिखे है ना, हमसे होबे ना करत ना, वही होए। वो जौन ऊपर टांग दिया थी, वही वाला हो। बिजली भरोसा ना रहे, वही लगवाई लिया भाई। तब रतिया के चले, दिनों के चले, चौबीसों घंटा चले, वका आवे जाए वाला कौनो टेंशन ना रहे कि कब आवती बा, कब जाती बा। दिन भर चला करे, रात भर चला करे। देखत हा हमारी गड्डी में गड्डी रुपया भई गई बाटे। ले जात है, आधा अपने मालिक के नाव जमा करब, आधा अपने नाव झोरा में धई लेई। आ जाई कूलर है, पंखा दोनों खरीद लाई। अब अगर ऊपर वाला लगवाई ले भाई। अरे मोरी मैया रे मैया, अब ई तो जवन कंडिया बेचे रहे हैं, चार पाँच गड्डी वही घर ही पैसा अंदर में धरा बा। चला ठीक बा, कौनो बात नहीं, इतना ले जाई जमा कर आइयो, कूलर पंखा ले आई, फिर वका कहियो मालिक हमारे ले जाए जमा कर आई है, आधा अपने खाता पे, आधा हमारे खाता पे। आ धान एक दिन में आए, धान एक दिन आवते बा, धान बैठावा जाए, फिर का ट्रक बेचा जाए, एक ट्रक तो धान, सरसों, गेहूं, एक ट्रक बेचा गवा। ला, एका झोरा में धइली ना, केहू आए जाए, ऐसे मारे के तो देखे तो नहीं है, देखा, मोटका बैठ के बहरा रुपया गिनत है, गड्डी गड्डी। ठीक बा, चलत है हम हुआँ बाजारी में, कूलर उलर खरीद लाई, पंखा वंखा बढ़िया, ललका रखना है, एसी वाला थी, कूलर लगाई के हम कंची, एसी वेसी वाली देखी तो कैसे लागत है। तो हम देखा दियन दीदी लोग, ये तरह गर्मी हुआ है, उहे बोरिया का बिना हाँकत हाँकत हमारे अनहोरी के वजह का काम करे, घामे में जाए, दुनिया ना भैंसी है, ना कहा भाई लो, एक ही बहू राखे यहाँ नहीं बेचते हो का। अच्छा ठीक बा, चल फिर जाई पंखा कूलर वाले आई, चटकरवाई गई, सोनल पैनल वैनल, जइहा हमहू आज गोड़ पसार के सोई। अच्छा भाई, हम तो बाजार बाजार गए ना हैं, तोरे सब जाके भाई जौने दुकान पे बढ़िया कूलर पंखा मिलत हुए बताई दिया नावा, वही दुकान पर का हम चली जाई सीधे। चला तोहरे सब ना बताता, कौनो बात नहीं, जात नहीं बजरिया में पूछ लिया भाई, केकरे दुकान बढ़िया सामान मिला है, वही खरीद लिया। अरे दखिनाही का कही, सगर रात सोवे नाई मिला बाटे, मारी अनहोरी, मारी अनहोरी, मारी चिउटी ऐसे काटत रही, का जनी का रहा, चुन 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 चुन, देहिया भरे में आगी ऐसा लागी रही। अरे जिज्जी कैसे कहत या, वही निहारी तो हमारा रही, हम तो नाई सोवे पाए हैं। का जनी जिज्जी जौन बूढ़ा ऑनलाइन वाला खाना खाए के मांगत रही, नाई दिया जा रहा। आओ, वही शराब दीन, वही से बिजुलिया कहूँ बिगड़ के ना आवती बा आज कई दिन से। बिजुली ना आवती बा, अब ना मोबाइल चलती बाटे, ना पंखा चलत बा, ना एसी चलती बा, ना कूलर चलत बा, ना खाए के मिलत बा, ना मोबाइल से बात होती बा। अब का करा जाए जिज्जी? हम तो कहत है नहीं है दखिनहा बहिनी, चल तो वही बगियावा मनी टहरी घूमी आवा जात। आ के जाने ऐसा कि आम वाम पाकत बा, भदरा ना बा, के जाने गिरे हुए बीन लिया जाए। अब ऐसे लावा जाए, वह आम वाम खाए के पानी वानी पी लिया जाए। एक आध दिन ऐसे न बीत जाए। गजब अपने सब, हमरी जानकारी जिज्जी के मारी दिया गवा, वैसे अपने सबका खाए के नाई मिलत बाटे। गजब अपने सबका यानी कि बढ़िया ऑनलाइन खाना मंगा लिया जाए, बढ़िया मजे से खाए के एसी वाले कमरा में परा रहा जाए। हाँ जिज्जी, वही तो हमहू परेशानी एकदम है ना, हमरे समझ में ना आवत बा। अच्छा चला, चला जिज्जी, चला वही बगिया में चला जाए, किंची हवा भयल लागे, वैसे दिमाग खराब भवा बा गर्मी के मारा। देखियो जिज्जी, देखियो कैसे बगिया में पहुंचा गा, यतनी बढ़िया हवा लाग, कैसा बढ़िया हर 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 बयारी बहती बा बगिया में। तबै तो सब बगिया में आका दौड़ई रहा थी। हाँ, ने दखिनाही, अबहीं तो बढ़िया देहिया में ठंडा ठंडा लागे, अबहीं की बहुत बढ़िया सुंदर हवा लागी बगियावा मा। अरे दखिनाही, ये देख अमवा पाकि गवा बाटे, एकदम भदरान बा, देखत है, एकदम सब लाल लाल पाकि गवा बा, केतना सुंदर लागत बाय। हाँ तो जीजी, हम तो अबहीं के देखत हई, ई तो कुली अमवा पाकि गवा बाटे। हे देख दखिनाही, हे एहू पेड़वा में बहुत आम पाक बाटे। छोटके में ज्यादा, छोटके में पाक बा, एमा बड़के पेड़वा में पाक बा, मारी एकदम लइहान बाटे। अब अरिया तो बात या, लेकिन गिरत ना, गिर जात तो बीन लिया जात, आ लइके चला जात, ये अमवा खाए के पानी वानी पी लिया जात। आ 2-3 दिन से उपास है ना अपने सब। हाँ तो जीजी, एहू पेड़वा में तो बाटे अमवा। अरे जीजी, ऐसा ही एकदम सब भदराई गवा बाटे, हमरी जान बीन के लइके चला गा है। गिरत रहे हुए यानी बयारी बहाती बाटे कुछ। और केतना बढ़िया ठंडा ठंडा हवा लागत बा बगिया मा। अच्छा तो हे जीजी, अब बगिया में बढ़िया आए हैं, और बढ़िया हवा बया लागत बा। चला अब यहीं कंची मनोरंजन कर लिया जाए, कठोर गाना वाना गाइ लिया जाए, कंची हवा खाइ लिया जाए, तो काम वाम गिरे तो लइके चला जाए घरे। बहुत सही कहे दखिनाही, बहुत सही कहे। चला तिनची नाच गाइ लिया जाए, तो वही लागे तो काम वाम गिरे तो लइके चला जाए। अरे झाड़ बहुरैया अनार कहाँ पाई, अनार कहाँ पाई, अनार कहाँ पाई, झाड़ बहुरैया अनार कहाँ पाई। सास मांगे खटिया, ननद मांगे मचिया। सास मांगे खटिया, ननद मांगे मचिया। अरे सैया मांगे पलंगा, सलावई कहाँ जाई? झार बहुरैया अनार कहाँ पाई? अनार कहाँ पाई, अनार कहाँ पाई? अरे सैया मांगे पलंगा, सलावई कहाँ जाई? झार बहुरैया अनार कहाँ पाई? अरे दखिनाही, एक आम गिर गया, हम तो पाई गए, एक आम गिर गवा। पूरा जीजी पाई गए, वो गिर गया, ठीक। अरे जीजी, वह गिरा, हमारे ओरिया एक आम गिरा, वह पेड़वा मा से गिरा, देखी भुइयाँ फूट गवा कि बचा बा। अरे जीजी, हमहू एक आम पाई गए, चला ठीक आइ गए अब। चला ठीक आइ गए, कम से कम बिजली ना आवत बा, मोबाइल ना चार्ज हुआ थी बाटे, बात ना कहूँ हुआ थी बा, खाना ना मिलत बा, कम से कम बगिया में आवा गा, कंची ठंडाई गवा गा, जुड़ाई गवा गा, आम मिल गवा। चला ये आम खाए के पानी पी लिया जाए, लेकिन आज तो रात कट जाए। हाँ जीजी, बगिया में चला आवा गा, जान लिया, हवा बयारी लागे, किंची जुड़ाई लिया गा, आमो मिल गया। हाँ तो भैंस बेचे रहन, खसी बेचे रहन भाई, गल्ला बेचे रहन, पैसा पाए रहन खूब लौले। गए आधा अपने मालिक के नाव जमा कराए, आधा अपने नाव, और वही मा के पैसा के कूलर लइ लेहन, पंखा लइ लेहन। अब अलग तो ललका दखिनहा मजा मारत रही एसी के और कूलर के। अब हमहू चल थे का एसी अपने घर में लगा लिए, पंखा लगा लिए। अब वो जौन बड़ा लागत है, का कहा थी का, सोलर पैनल का कहा थी कि ऊर्जा लाइट कहा थी, ऊर्जा लाइट। अरे भगवान की जात का पढ़ाई जीजी लोग के, पढ़े लिखे हैं नहीं ना, वही ना आवत बा हमसे। अरे जौन वो ऊपर लागत है बिजली काम ना लागत, उहे आए बा, उहे लगवावे बा, चली सेट कैली जइहा आज रात के हमहू बढ़िया आराम से खाइए, टांग पसार के रात भर सोई। अच्छा भाई, हमरे ललका दखिनहा के रहा एसी कूलर, अब भाई कमरा में केहू के हालै नाहीं दियत रही। लेकिन भैया लोग, भाभी लोग, जीजी लोग, हमहू लेके आवत हन, कूलर लावत हन, पंखा लावत हन। हाँ तो भाई, चाहे जे वीडियो देखत हुआ, सब जने चला आया हमरे कमरा में, हम सबके लगे पंखा कूलर चालू कर दिया, सब जने हवा खाई लिहा। हाँ, नहीं तो कहा कि मोटका जीजी लेके आवत हैं, खाली देखावे करी, हमरे सबका तकै हवा ना खाई गई हैं। हाँ तो सब जने चला आवत जाए, हम सबके लगे कूलर पंखा चलाई दिए भाई। आओ भैया लोग, भाभी लोग, जीजी लोग, आओ, ये ना कि लाइट ना रहे तो चले। वही के मारा हम ऊपर जौन सब सेट करवावा थी, ऊर्जा लाइट, सुरजा लाइट, आओ सोलर पैनल सब करवाई लिए थे। 24 घंटा हमार चलत रहे कूलर पंखा। चाहे जब चाहे जे आओ भैया लोग, भाभी लोग, जीजी लोग, हमेशा हवा मिले तोहरे सबका। हाँ तो भैया लोग, भाभी लोग, जीजी लोग, चाची लोग, आज के वीडियो बस यहीं तक का बा। अब मिला जाए अगले वीडियो में कुछ देर के बाद। हाँ तो भाई, जे वीडियो देखत हुआ, वीडियो का लाइक करा, चैनल का सब्सक्राइब करा, और जौन घंटी वाला लाल लाल ओका दबाए दबाए करिए, कह दिया, जय राम जी की, जय राम जी की।